बड़की जिज्जी, कुछ सुनो कि नाय? का बहिनी, का सुने नाई हम? तोरे सबही सुन लेत गया। ए बड़की जिज्जी, बहुत बड़ी खुशखबरी ला है, बहुत बड़ी खुशखबरी बड़की जिज्जी। सुन के तू तो नाचे लगबू बड़की जिज्जी, नाचे। ए हो बहिनी, अरे ऐसन कौन बात है चटकीला? अब बहिनी बोला जल्दी, बकुरा मुँहे से। बहिनी, ऐसन खुशखबरी सुनत ताई तो हमार कनवा तरसी गवा के। जौनी ओर सुना बहिनी, वही ओर दुख भरी कहानी सबके सुनावत है आपन आपन। खुशखबरी तो केहू सुनउबे नहीं करते। अब बहिनी, आज आपो सबही का सुनाई देई था कौन खुशखबरी चटकिलिया लाए बा। बड़की जिज्जी, बर्तनवा धोत रहो तो बहिनी माँज धोई ले हो तू। हाँ, ऐसे झूठ मूठ परवा माछी भिनभिनाती हैं। बहिनी, बर्तन उर्तन लागे आग। हाँ, नहीं तो पहले बात सुनावा हमका, कौन खबर लेके आया हो? तब वही लागे देखा बर्तन उर्तन माजे लायक बा कि नाहीं। देखा बड़की जीजी, ललकी तो यही ओरिया आवती बा। तो बहिनी आवे दा, कौन हुआ के सुन ले, कौन खुशखबरी ला हो। ए बड़की जीजी, जानती हो, जौन अपने गाँव के, अरे अपने गाँव के जौन सबसे धनी मनई बाटे, उ मनईवा जौन बा, अरे जौन अपने भारत के सबसे धनी मनईवा बाटे, का नाव ओकर? हाँ, मुकेश अंबनिया, मुकेश अंबनिया बड़की जीजी। कौन कंपनिया बहिनी? जीजी जानू, जौन उनका छोटका बेटौना बाटे, का कहत हो का? अरे मोट का बा बड़की जीजी, एकदम भैंसा नियर, एकदम गदहा है बड़की जीजी। की जीजी, जाना थू, और उनका पतोहिया का नाव का हुए? की जीजी, राधिका मरीचंट नाव हुए, राधिका मरीचंट। कौन चंट कहती हऊ बहिनी? ए, चंट नाई कहत हई बहिनी, हम कहत हई राधिका मरीचंट। का होई गे राधिका मरीचंट? का हुए राधिका मरीचंट बहिनी? ए, तोरे सवन गजब बौदी हऊ बहिनी। अरे लड़की का नाम हुए, लड़की का नाम राधिका मर्चेंट। ये वही जौन बा अंबानी का पतोहिया का नाम हुए, जौन नईकी पतोहिया आया है। बहिनी, और अपने बेटवा का बियाह कई डारे, हमका नाई बताए एक्को आखर, एक्को आखर बहिनी, न कारड, न सारड, न न्योता, न हकारी, बतावा ले। ए, तो बड़की जिज्जी, तू कवन टाटा बिरला ठहरी हऊ जौन तुमका न्योता भेजी हैं? बड़े बड़े लोगन का न्योता हकारी करत है बड़की जिज्जी, बड़े बड़े लोगन का। हाँ, ठीक है बहिनी, तबे आगे बतावा त का बा, बियाह गौन होई के पतोह सतोह आई के होए बहिनी। हाँ, मुँह देखाई ओ देखाई होत होए। बहिनी, ई कुल कवनो खुशखबरी लेके आया हो? बेटवा किया का, बियाह गवन किया का भवा, हमका का मिले मिलाव बे हमा। ये बड़की जिज्जी, अगवा तो बतिया तोरे सब सुनते ना हऊ, अपने अपने झोंके हऊ सब जनी। की जिज्जी, पूरे गाँव, टोला, मोहल्ला, अरे जानतू ना, पच्छुक पुरवा के, और दक्षिण टोलवा के, उत्तर टोलवा के, कुल मनसेधू, मेहरारू, लड़िका, बच्चा, अंडा, डोइया सब लइके बड़की जिज्जी, और कथरी, गोनरी, बर बिस्तरा कुल लइके बड़की जिज्जी, सब केहू डल्ला पे, केहू ट्रैक्टर पे, केहू टेम्पू पे, केहू ठेला पे, सब बड़की जिज्जी जात है वनके खिया। नहीं, वनके सबके कौन जरूरत लाग गए हुआँ जाए का? बड़की जिज्जी जनतू ना, अरे जौन भंडारा हुआ तो बड़की जिज्जी, जौन भंडारा, और एक दिन दुई दिन ताई ना, अरे बड़की जिज्जी 40 दिन खातिर भंडारा होत बा, 40 दिन खातिर बड़की जिज्जी। जान तू कहाँ बा? वहीं बम्बई में बा, बम्बई में। हाँ बड़की जिज्जी, और गरीब दुखिया चाहे जे जितना खाए पावे उतना खाए बड़की जिज्जी, जितना खाए पावे उतना। जवन जवन आइटम साइटम बड़की जिज्जी नाव ना सुने है अपने सबही, और जान ला कि बहिनी ऊ सब आइटम साइटम बनावा बड़की जिज्जी। हाँ, तब तो बहुत नीक बात है बड़की जिज्जी। ये बड़की जिज्जी, काहे ना अपना सबन चला जात है वहीं। अब बहिनी, इतनी महंगाई में रसने पानी बचे। हाँ, जब 40 दिन का भंडारा बाटे, अब खाए के होए खूब ढेर ढेर आइटम साइटम, देसी विदेशी कुल। यार काटो नहीं, हम बिना पूछे पछोरे केहू की ऐसे नहीं चली जाइत। जानू कि नहीं, इतना पेट नहीं धोए है हम। हाँ, कि दुई कौर खाए के ताई हम चली जाई कुकुरियन की नाई पूछी उठाए। कहे कि तोहरे सबही बहिनी ना सुने होबू, चलो बताई देई, नाई हम जाब सुनबू बादी मा, तो कहबू काहे ना हमसे बताए, हमहू चला गए तोहरे सबके साथ हवा। बहिनी, तू बड़ा नीक काम किहू, बताई दिहू, हमहू चलबे अपने मालिको के बहिनी वाला, मालिक तो हमार वहीं हइये हैं, खैर कौनो डर के बात नहीं ना, उनका फोन कई देबा, बहिनी यहीं आ है आवा। हाँ, ऐसे अपने मालिक के हम घरो दुआरवा देख लेबे, कहाँ रहत है, काव कमात धमात हैं। बड़की जिज्जी, हम तो बहिनी जान ला कि 20-25 ठो साड़ी, साया, और ब्लाउज, और बहिनी कुल चीज आपन इंतजाम कैले है, और बैग सैग आपन कुल हम धइ वैले है बड़की जिज्जी, कुछ धरे धरावे के बाकी नहीं ना। भियान सुबेरे सब निकल जावा जाबे। ई मोटकनी कहाँ चली गए? जूठा बर्तन कुल ही दुआरे धई के माछी भिनभिनाती हैं। उनसे कहे रहन जा माज वाज के जल्दी से चाह बनाए के लावा एक घूंट। कहाँ गई मोटकना? का हुआ सासू अम्मा, ई का बैठी है? अरे मोटकनी, तोसे कहे रहन कि बर्तन वर्तन जूठ कूट अपन कुल फैला बा घरे भरे मा, बीन बटोर के कुल माज धोए के धई दे, हमका एक बून चाह पियाई दे, जात है तंची खेत कवारी, तो कहिया बैठी है, आ? ई तो पंचायत करत है हियाँ। कैसे तोर गलुक का फूला बा रे? काहे मुँह फूला बा तोर कुंड़ा ऐसे के? कुछ ना अम्मा, हमार मुँह नहीं फूला बा। काहे, कुछ तो बात है, काहे फूला बा? बताबू आखिर, बकुरबू तबे तो हम जानब बूझब। अंतर्यामी तो है ही ना कि बिना कहे सुने सुनी लियबे, हम जान लियबे। ए सासू अम्मा, तुम नहीं जानू, सब गाँव भर मनई, मेहरारू, लड़किया, बच्चा, सब बटोर के जात है अंबानी किया बम्बई, बम्बई। ऊ का करे ये? बम्बई में कौन काम लाग गए? जौन बाटे सब मेहरारू, लड़किया, मर्द मनसेधू सब मिल के जाता है। काहे कुल आपन घर दुआर छोड़ के चला जात हैं, कुल बौराए गए हैं का? या नहीं सासू अम्मा, बौरान नहीं ना। अरे जौन अपने गाँव के, अरे अपने भारत के सबसे अमीर मनई है अंबानी, अंबानी, उनके बेटवा के बियाह भवा बा। ई कौन नई बात है? अरे जेकरे बिटिया बेटवा रही मनई बियाह गौन करबे करे। अरे तो सासू अम्मा, हुआँ 40 दिन तक भंडारा चले सासू अम्मा, और विदेशी आइटम साइटम खाए के मिले, जितना मन चाहे उतना खाओ, जितना मन कहे उतना, पूरा दिन खाओ, पूरी रात खाओ सासू अम्मा। अरे फुरे, ए कैसे सुने है ई बतिया? नहीं, चटकीला आए के बताई हैं। थोड़ा सा वही चटकिलिया के बाती में आई गयो, जानतू नहीं, उड़ावे के चिड़ई उड़ाई देत है अंडा, ओकरे बात के भरोसा कइके बैठी हो दोनों जनी। मोटकनो, मोटकनो के कूड़ा से मुँह फुलाए हैं। ये सही कहत हई काकी, झूठ नहीं बोलत हई। सब जात बा, हमहू आपन कपड़ा लत्ता कुल, आपन बैग झामड़ा कुल आपन इंतजाम कइ ले हई, सहेज ले हई। बस बिहान भिन्नही सब निकरे यहाँ से। इन्हीं फायदा नहीं ना कि 40 दिन जौन बाटे फ्री में खाए पिए का और सोए जागे का कुल मिले। हाँ, नहीं तो केतना राशन बच जाए बतावा, ये महंगाई में हियाँ केतना महंग सब्जी भय बा, केतना महंग नून, तेल, हरदी, मिर्चा, राशन कुल केतना महंग होइ गए बाटे। और जान ला 40 दिन फ्री फंड में जौन जौन मन कहे आइटम साइटम तौन तौन खा। का भाई का आपन कहत है मोटकी, जब पूरा गउँवा में जात बा तो अपने तीन मिला रहि के काव करे के होए, चल अपने सबन चला जाए। हाँ, आखिर रसने पानी बचे, कुछ बचबे करे अपने सबही के। कहूँ ना जाबो सासू अम्मा, तुमका जाए के हो तो तुम जाओ इनके सबके संघरी निकल जाओ। तुम काहे ना जाइहो, तुम कौन रानी होई के बैठी हो? सासू अम्मा, हमका ना ठीक कार्ड आए ना, जौन बाटे फोने फाटब के न्योता ओता के बात किहिस, और ना हमका न्योता सेवता मिला, तो हम का करे जाई हुआँ? या मोटकनो भैंसियो, तुम उनके कौनो नात बात और बहिन बिटिया नहीं हो कि तुमका कार्ड सार्ड देइहें, न्योता हकारी करिहें, तब तू जाबू उनके किहाँ। और पूरा देश का मनई जात है, तो तुमहू चलो, तो सबही न जात बा तो। हे बड़की जिज्जी, चलो ना, बिना तोहरे निक ना लागे बड़की जिज्जी, हमरे सबका मजा ना आए बड़की जिज्जी। चलो ना बड़की जिज्जी, अबरी से छोड़ दे बड़की जिज्जी, गुस्साओ ना, ऐसे गुब्बारा नियर मुँह तोहार निक ना लागत बड़की जिज्जी। जब तुम हंसत रहत हो तो बहुत सुंदर लागत हो। बताओ बहिनी, ई नाइंसाफी न हुए? पूरे देश विदेश से मनई बलाए ले हैं और जौन बाटे अपने देश के मनई के ना एक आखर पूछे, इहो कौनो बात है? नहीं, हमरे सब की वजह से बहिनी इतना बड़ा बड़ा मनई भा हैं, तो हमरे सबका एक आखर पूछबे नहीं के हैं। ऊपर से बहिनी इतना महंग रिचार्ज कराए दे हैं कि अब तो लागत बा हम अपने मोबाइल में रिचार्ज ना कराए पाउब, यही बियाह करे का मारा। कौन जरूरत है इतना महंग रिचार्ज करे का? वह अमीर है तो एकर मतलब पूरी दुनिया नहीं अमीर होई गए बाटे।